Baby, baby, baby. का बेबी बेबी करे है? अरे ये खा लो फ्रूट्स, तुमने आज सुबह से कुछ खाया भी नहीं है, तुम्हारी मम्मा ने भेजा है। मम्मा ने भेजा है तो मम्मा के जाए खियाए दे, हम खाबो अब ना। मूड हमार सही ना है। तुम मेरे साथ ऐसा क्यों बर्ताव कर रहे हो? बताओ, तुम मेरे साथ ऐसा बात करोगे, तू तड़ाक करके मुझसे तुम बात कर रहे हो। और कैसे बतियाई? कभी ऐसे तुम मुझसे पहले बात नहीं किए थे। अच्छा, अब समझ में आ रहा है, उस बहन जी को देख के तुम्हारा दिमाग ज्यादा ही खराब हो रहा है ना? ज्यादा बोलबू तो मारब वहाँ एक पड़ाका। बहन जी को देख के मूड खराब हो रहा है। अरे वाह, अब तो तुम मारने पे भी उतर आए हो। मेरा ही दिमाग खराब था, मैं ही पागल थी जो तुम्हें यहाँ पे लेके चली आई। उससे अच्छा तो मैं वहीं पे रहती, लंदन में ही रहती, कम से कम तुम्हारा दिमाग तो नहीं डाइवर्ट होता। आखिर उस गंवार बहन जी में ऐसा क्या है जो मुझ में नहीं है? तोहरे में का बा? कुछ नाहीं बा तोहरे में, खाली उहे मुँह पक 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 चलत है। पक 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 चलत। अब तुमको बहुत दिख रहा है ना यहाँ पे आके, तुम्हारा कुछ ज्यादा ही नहीं दिमाग खराब हो रहा है उस बहन जी को देख के? जाबू कि बताई, उठ के चली जाओ यहाँ से। कह रही हूँ इतने प्यार से लाई हूँ, खा लो, तो तुमको तो समझ में आ नहीं रहा। अभी समझ में भी कैसे आएगा? उस बहन जी का भूत जो सवार है तुम्हारे सर पे। तोहई खाई ला, ला, ला तोहई खाई ला। रहने दो, खाओ या मत खाओ, अभी जाके तुम्हारी मम्मा को मैं बताती हूँ ना, मत खाओ। हाँ, जाओ, जाओ, चली जाओ। मत खाओ, मत खाओ। बतात हई मूड खराब बाटे तो दिमाग खराब करे हैं। बतावा ला, हम त चिंता के मारा पागल होइ जात ही। कालई रात से हमार बेटवा खाना नाई खाए बा, हमरे लिए एसी बुरा और का होइ सकत है? एकरे जगह केहू मर गए होत, हम बर्दाश्त कइ लेइत, लेकिन हमार छोटा बेटवा, हमरे कलेजा के टुकड़ा, खाना ही नाई खात कालई से, पता नाई का भवा बा ओका। अब हमई लागत हमहिन के जाए के बतियाए के पड़े। मम्मा। अरे बेटा, क्या हुआ, खाया? अरे खाया क्या, देख नहीं रही हैं, सब कुछ इसी में तो पड़ा हुआ है। का भा, तू गई रहू तो खान नाई क्या? गई तो थी उन्हें खिलाने ही, आज तो गजब ही हो गया। वो मुझे तड़ाक से मारने तक जा रहे थे उस बहन जी के चक्कर में। अरे बाप रे, ऐसा तो नहीं था मेरा बेटा, इतना रिस्पेक्ट देता है। देख रही थी उस दिन नौकरानी को, वो शीला आई थी माफी मांगने तो सोफा पे बैठा रहा था। हाँ, शीला। मेरा बेटा ना बहुत संस्कारी है, कैसे हाथ उठाने लगा? अब क्या पता, वो जो बहन जी आती ना, उसी ने कुछ काला जादू किया है इनके ऊपर, तभी तो ये ऐसा ऐसा बर्ताव कर रहा है, वरना वो ऐसा कभी नहीं करता था। हाँ बिटिया, हमहू का ऐसे ही कुछ लागता। जब से उ टकरान बाइन ना हमरे बेटवा से, तबे से हमरे बेटवा का पूरा माइंड चेंज होइ गयो। अब ऐसन नाई रहा जैसे बा। एक दाई कहि दे, "बेटा खा लो," जहरऊ दे त खाई लेत रहा। अउ अब कल रात की गए खाना लेके खाए ना, मैं बहुत बुरा लगा। वही तो, मैं फ्रूट्स लेके गई थी, वो भी नहीं खाए, कह रहे तुम लेके चली जाओ यहाँ से। ऐसा बर्ताव तो मैं उनके साथ 4 साल से लंदन में थी, कभी ऐसा नहीं किए हैं। एक काम करो, दो बेटा, मैं जाके बात करती हूँ। हाँ जाइए, आप ही बात करिए, तभी कुछ होगा। जाने दो बेटा, हो सकता है उसका थोड़ा मूड ऑफ हो, इसलिए वो आपको बोल दिया। दिल पे मत लेना बेटा, वैसे मेरा बेटा है बहुत अच्छा। हाँ वो तो है ही, लेकिन उस बहन जी के चक्कर में पड़ के ना एकदम बर्बाद होते चले जा रहे हैं। पता नहीं क्या देख लिए ऐसा उसमें कि मुझे समझ में नहीं आ रहा है। इसीलिए बेटा तो मैं उसको निकाल दी, शीला को भी बुलाई, उसको भगा दी। अब और का कइ सकित है, तोहईं सोचा। वही बात है ना। हाँ, जाने दो बेटा, तुम चिंता मत करो, मैं जाके बात करती हूँ। ठीक है मम्मी, आप जाइए। तोहका तो ज्यादा पता होए, 4 साल रहा बा हमार बेटवा, ऐसन त नाई रहा ना जैसे वही बात है ना, मुझे खुद एकदम सरप्राइज हूँ मैं कि कैसे वो ऐसे व्यवहार कर रहा है मेरे साथ में। चला ठीक बा, हम जाके बात करी थे, देखी थे का भवा बा। ठीक है। हमहू से न मनही त भाभी के अपने बहुत प्यार करत है, उ बहुत मानत है, उनका भेज देबई। हाँ, छोटी वाली भाभी हैं, उन्हें भेज दीजिएगा। हाँ। चलो तुम जाओ आराम करो, कुछ खा लो तुम। अब वो जब नहीं खा रहे, मैं क्या खाऊँ? मेरा दिमाग तो वैसे ही डिस्टर्ब है। खा लो तुम, मैं जा रही हूँ, उसको देखती हूँ। चलिए ठीक है। आदर्श बेटा, हे आदर्श बेटवा। का मम्मी? आई तनी इहाँ आवा। काले से खाए नाई हन, हमें का अच्छा लागत का? का चिल्लात हऊ? ई कहत हई, काहे तू रतिये खनवा नाई खाया? नाई मूड रहा हमार। मूड नाई रहा, ई कौन बात भवा बेटवा? तोहे पता बा ना, तू अपने महतारी से एक्कउ बात नाई छुपावत रहा। आजकल देखत हई, जब से तू आई है लंदन से, अलगई होइ गया है एकदम। हाँ, तो ओके कहि दे, हमरे रूमे में ना आवा करई। लियाए के तो तोहई ना आई है, ओके हम तो लियाए के ना आई है। जब इतनी बड़ी दुश्मन रही तो केथा बदे लंदन से लिए के चला आया? लंदन से लियाए का दोस्त हइन ना, वो हमार मेहरारू बने के चक्कर में पड़ी हइन। ऐसन तो कुछ नाई कह दिहिन। अब के कहे रहा सेब केला लेके चली आवला हो, खाई ले, खाई ले, हम नाई खात हई, तबो जबरी देत हइन खाई ले। बेटा, वो तुमसे प्यार करती है, इसलिए तो तुम्हारा इतना ख्याल रखती है, केयर करती है। हाँ, तो मूड़े बैठी ही का? अगर कौनो गदहउ रहते न, उनहू के समझ में आइ जातइ, तुम्हारे लिए कितना एफर्ट्स डालती है वो, वो तुम्हें नहीं दिखाई देता है? हम तो कुछ कहते ही ना आई, वही कहत हइन कि नौकरनिया के चक्कर में बाहा, इनकरे चक्कर में बाहा, वो ज्यादा जानत हइन का हम केकरे चक्कर में कुछ झूठ नाई कहे सु, कहे से तो ठीक है। तो का दिक्कत है? का दिक्कत है? देखत हई जब से आई है तोहर बर्ताव कुछ ज्यादा ही बदला बा, ऐसे नाई रहत रहा जैसे तू अब है। हाँ, तो हमार ओसे बियाह कराई दे। का? अब इन्हीं रहे खोत रही। चक्कू देखत है ना, इही से आपन मूड़ी रेत लेब, ऐसे बियाह करे के बात करबा त। बेटवा, इतना नाई मन बड़ी करे के बा तोहे, जाना। 4 साल तोहे छोड़ का देहे लंदन में का रहे लगा, पूरा दिमाग खराब होइ गया बा तोहार। हाँ, तो हम अपने यहाँ के देसी कल्चर नाई भुलान है हम। देसी कल्चर इतना डाउन टू अर्थ नाई होई बाटे कि नौकरानी से चली, दुई कौड़ी के औरत से चली, तोहार बियाह कई देई। हम लंदन में रह के देख ले, गोरकी चमड़ी कौनो काम के नाई होतिन। अपने यहाँ के मनई बहुत सही होत हन। ई त कबहू न होइ सके, तोहे नाई खाए के बा त जिन खा। ठीक बा, तब लेकिन हम ओसे शादी न करबै तोहार, ऐसन सपना कबहू जिन सजाए के रखा। हम करब त उही से करब, नहीं त रड़ुए रह जाब। चला ठीक बा, तब ऐसे बात बा त हमहू सबे ना खाब। तोरे पापा के फोन कइके बोलाइ लेत ही, ओनहू चला आवई, जॉब वॉब छोड़ के कहीं ले। अच्छी बात बा मम्मी, जिन खात जा, घरे खाना ही बचे, का दिक्कत हो? अरे वाह, का बात कह दी है तू। एक टाइम रहा, अगर हम पानी तक न पी एक घोंट, त चिल्लात रहा, "मम्मी पी ले, पी ले।" एक दइया खाना नाई खाए, बीमार रहे, त रोवई लागा, कहा, "मम्मी खा, तू न खाबू त हमहू न खाब।" और आज तोहे राशन बचवे के दिक्कत पड़ जाता। इतना बदल जाबा बेटवा, हम सोचे नाई रहे। त हम कहाँ बदलत हई? बियाह कराई दे हमार। इतनी तोहर जवानी उछाल मारता, कवन उमरिये तोहर बियाह कराई दी? अबे त हम सोचे रहे 4-5 साल बियाहवई न करबई। हाँ, तब से हम लुढ़ाई जाबई। लुढ़ाई जाबई। बार ओर झर जाए, पक जाए कुल, तब बियाह करा। हाँ, त हम बियाह करब ना, अपने अगुआ से कहे हई, शहर क अइसन लड़की देखा, हाँ, जवने हमार बेटवा काट न सकई। नाही। राजा महाराजा के बिटिया आए हमरे घरे, रानी बन के रहे। हाँ, त लइक वही का अपन सैतवाऊ लिपवाऊ तब रानी के बिटिया के। हमें ई कुल बियाह नाई करे के बाटे, हम अपने मन से करब, हमें लइक रहे के बाटे कि तू लइक रहबू? तोहे दू रोटी से मतलब बा खाली ने, दाल चाउर रोटी से, त अपन वही बनवा के खाओ। ठीक बा, अपने मन के करा तब। हाँ, त का हमें बोलाए रहू? सब जनी हमार मूड़े खात जात हू, दिमाग हमार खराब बा एकदम। हम करब त उही से करब, अरे नहीं अम्मा। त रड़ुए रह जाब। ए अम्मा। हाँ बेटा, बोला। का भवा, का सोचत हऊ? अरे काव नाई भवा, देखत नाई है वहीं घर में बाऊ, तोहर देवर खाना ही नाई खाता हन, कल ऐसे में अच्छा लागत का? कहीं के खाए ले खाना ना, भूख ना का उनके, बीमार उमार हन का? अब का पता का भवा बाटई है, जब से कहत है बेटवा खाए ले, खाए ले, जिद बनाए बा, कहत हम उही से बियाह करबई, शीला के बिटिया से। कहत हम उही से बियाह करम तबई खाब, नहीं त ना खाब। अब हम का करी, तोहन बतावा दुलहिन, चली हम दुई कौड़ी के औरत से बियाह कइ लेई? पूरा नात रिश्तेदार सब नेता मंत्री विधायक IAS PCS सब रिश्तेदार हमार हन, का कही? हमरे दुआरे के आइ के पानी पिए, नौकरानी से बियाह कइ लेब त। हाँ अम्मा, उ त ठीक हवे, लेकिन अब का करबू? का करबू? एकर मतलब कइ देब का? तोहई का लागत, कइ देब का इतने आसानी से? अब खात पियत नाई है न, कुछ दिक्कत होइ जाई तब? जानत ही तू उनसे इतना प्यार करत हू, एकर ई मतलब नाई है तोहू उही के साइड बोला, समझू कि नाई पतोहू? हम उनसे न करबई शादी बीदी। तब का करबू? अब वहाँ कुछ होइ जाए तब का करबू? कैसन कुछ होइ जाए? इतना ज्यादा जिन सोचा हमरे बेटवा के बारे में तू। नाही अम्मा, तू गलत समझत हऊ है। अब कोनो बीमारी होइ जाए तब? काहे बीमारी होइ जाए? ऐसे कैसे कुछ होइ जाए? पॉजिटिव सोचा करा, हमेशा निगेटिव सोचत रहत हू तू। खइही पीही ने तो ना होए कुछ। कैसे ना खइही पीही? ई नाई कहत हू दा अम्मा, हम जाई खियाई देई। तब जब तू दीहू, ओ दिहिन ना लेहन त हमरे हाथ से लेही क्या? का पता, भौजाई हऊ, तोसे हर एक बात शेयर करत हन। एक दइया जाए के पूछत हऊ कि का भा तोहरे देवरे के, लइके जा। देखत हऊ सेब करिया होइ गया, अब एका जिन खियाऊ, हमरे बेटवा के नुकसान कई दे, दूसर काट लेहू। ई सोचत हऊ कि बीमार होइ जइहें और उ काम नाई कई पात हऊ जौने ठीक रहइ। तोहार का कहे के मतलब है, हम चली शादी कई दी शीला के बिटिया से का? नाही अम्मा, 3 दिन से खाना नाई खाए हैं, तोहू नाई खात हऊ, बीमार होइ जाबा तब का होए? तू तो खात हऊ न दना पे दन, बचतई कुल दना दन मारत हऊ न। तोहार सोच त घटिया सोच हवे द। लइके जा, और खियाइन के आऊ हमरे बेटवा के, वैसे ही जिन आऊ आपन मोह लइके बानरियस। बड़े घर का रहू, वही देख के बियाह कई दे, सकल सूरत तोहार नौकरानिये के बिटियो से ज्यादा खराब बा छिनारी के। देवर जी, हे देवर जी, देवर जी। ले नाश्ता कइ ले। हम जानत रहे भौजी, अब तोहूँ अइबू, कहबू ला खाई ले। का भव, अब तोहरे खात पियत काहे नाई है? हमार फीलिंग केउ नाई समझत, लेकिन भौजी तू तो समझा। हाँ बताओ, तू जौन कहबा हम करब। तू ना करबू? बतावा तो सही। वही जौन शीला क बिटिवा नाई आवत? हाँ। वो एक दिन हम छटक के गिर गए तो ओकरे आँखी में देख ले, हमरे प्यार होइ गवा। और हम चाहते वही से बियाह कइ लेई। अच्छा ठीक बा, मम्मी से कहब। मम्मी ना मनही, मम्मी तो कही भए, हम दुई दइया कही भए, वो कहते नहीं, ऐसा ना होइ सकत। मम्मियो अपने जगह सही हैं, तू इतना पढ़ा लिखा है, लंदन में रहा है, और उन गाँव क हैं, ओता हमरे सबके लाते क धोनो तक नाई हैं। तो चाहे जवन होई भाभी, अपने घरे में ही तो सही होइ जाही ना। होई तो जाही, उ तो सब सही होइ जाए, लेकिन आपन रिश्तेदार इतना बड़ा बा है, पानी तक ना पीही अपने घरे। हम कुछ ना जानित, हम बियाह करब तोही से करब। अच्छा ठीक बा, मम्मी से हम कहब। मम्मी से का कहबू? मम्मी इतना घमंड में रहत है, देखत हू, पैसा ही पैसा तो देखत हू। हाँ, उ तो लालची हबै करिन। हाँ, उ ना कराए। अच्छा, हम तुमसे प्रॉमिस करत हई, मम्मी से बतियाए लेबे, हम कराइब तोहार शादी। पक्का? हाँ, पक्का। तब द भाभी, खाई लेई। हाँ, हमसे देखा नाई जात रहा कि तू कुछ खात पियत नाई है 3-4 दिन से। अब हम खा लेते, लेकिन हमार बियाह कराए दू। हाँ, कराए देबे, खाई ले पहिले। ठीक बाटे। जात हई मम्मी के कहि देबे, ओनहु कुछ नाई खाए हैं तोहरे टेंशन में। हाँ, जा कहि दे, देवर जी खाई भन मम्मी, तोहूँ खाई ले। ठीक बा। ठीक बा। अब हमार बियाह होइ जाए। अब ई बात कहब उचित नाई है, जब अम्मा खुश रही तब कहब। अम्मा। का भा दुलहिन? चला खाना वाना खाई ले। खाना वाना ना खाब जब तक हमार बेटवा ना खाए। अरे अम्मा, वो तो खात हन। का? हाँ। खाई लेहन ओ? हाँ, खात हन। हमें पूरा यकीन रहा पतोहू, केतनौ नाई उनकर प्यारी भौजी हऊ, तू खियाइन देहू आखिर। हाँ। लेकिन टेंशन ई बात क बा, इतना बड़ा कहीं नाई, आज तक ऐसन कौनो बात नाई आए। कवन बात ऐसन भा क हमार बेटवा हमसे इतना नाराज होइ गवा बा? अरे अम्मा, एक एक बात कही, उ करबू तब तहार बेटा बहुत खुश रही। अगर ऐसन बात कहै क होई त जिन कहू, इहे कहवैया हऊ ना कि उनसे बियाह कइ दे खुश होइ जइही। नहीं। ऐसन कभौ ना होए। अरे अम्मा, उ जिन सोचा तू, उनकर ई बा है ख्वाहिश कि उन्हें काहे तू निकाल दू नौकरी पर से, वो आवे करे तब वो खुश रही। उनका बिटिया ना आवे पर शीला आवे। अच्छा, ई बात बा। हाँ। शीला के त यही वजह से निकाल देहे कि वो बीमार रहिन, पैसा ले ले एडवांस में, रोज नाटक करइ तो उनकर बिटिया आई, उनकर बिटिया के चक्कर में ई बर्बाद होता तो का करी, निकाल न देई। हमहू तो नाई चाहत रहे कि शीला क हटाई। जब से हइन कितना दिन से लगभग काम करत हइन, का हम चाहब? हाँ अम्मा, करत त है, लेकिन अब तोहई गिर जा उनके आगे ना, कही दे। अब हम उनकरे आगे गिरे न जाबे, तोहई कहे के पड़े छोटका, हम त न जाबे कहई। ठीक बा अम्मा, हमही कह देब। हाँ, और दुलहिन हमई लागत ना, देखा हमरे बेटवा के दिल है एकदम कोमल, और उनका काम पे से निकाल देहे, गरीब हइन, उन्हें बुरा लागत होए, यही बात का बुरा हमरे बेटवा के लागता। हाँ। कि उनकर घर कैसे चले, रोजी रोटी कैसे चले, जानत हू बचपना से तू तो देखता ही हू। तब का ने अम्मा, एक जवान बिटिया बा है, ओकर कैसे चले? जवान बिटिया मतलब? मतलब अम्मा, अब वो विधवा हइन तो उनकर मन देवर में लग गए। तो ई पागल हो गल है का? इतना का सोचत है दूसरे के बारे में? कहाँ के बात करत है, तई कहाँ के बात करत है? तू समझे के कोशिश नाई करत। हाँ, जवान बिटिया बा तो ओकर ठीका ले है क्या हम? उनकर मन लग गए, उनकर मन लग गए। पागल यस। जो अपन काम कर, भाग ऐसे, तोरे चक्कर में और पागल होइ जाबई हम। ठीक। और कहि दे शीला आवे काली से काम करई। ठीक बा, तू जिन मुँह फुलाए रहा। नाही, हम का करे मुँह फुलउबई, आवे आपन काम करई और घरे जाई। ठीक बा। हाँ, जा फोन कइ कहि दे। और हमार नाम जिन लगाऊ, नहीं तो कहीं हमई बिदा चला नाई का। उनकरी के नहीं है, 10 नौकर ही हमरे घरे। उ तो अपने बेटवा खुशी के नाते उनका बोलावत ही। अरे बिट्टी, का करत हऊ? भाभी, बर्तन पोछत रहे। तहार मम्मी कहाँ हैं? मम्मी गइन अपने बिदा काम हेरई। काहे, हमरे घरे नहीं ही क्या? जब तोहार बूढ़ा उनके निकाल देन तो फिर वो कैसे जइहें तोहरे हियाँ अब? हाँ बिट्टी, उ त हऊ। तोहार नाम का हऊ? सुनीता नाम है। अरे सुनीता, तोहरे में काऊ रहा कि हमार देवर तोहे पसंद कइले हैं? अब वो उनकर प्रॉब्लम है, काहे को हमें पसंद कइले है बाटेन। तू इतनी सुंदर हऊ, यही के नाते। अच्छा, एक ठे बात कही? बोला भाभी। उनसे तू शादी करबू? पागल हो गल हऊ का भाभी तू? कहाँ वो और कहाँ हम? हम इतना सपना नाई सजाए हैं बड़वारे घरे में जाए बिदा। हमार जितना चादर है, हम उतने गोड़ फैलाई। हाँ, उ त सही हवे। तोहरे में इतना दीवाना होइ गए हैं, त न खात हैं, न पियत हैं। ऐसा लगता है घरे में केहू खतम होइ गवा बा। त उ उनकर गलतिया है न भाभी, हमार का गलतिया है एमन? हाँ, उन्हीं गलती हवे, लेकिन हम त प्रॉमिस कइ दे है कि उन्हीं शादी तोहार कराइब। तो प्रॉमिस करे हो, उ तू समझ, ओकरे लिए हम का कइ सकित है ओमन? ठीक बा, अपने मम्मी के भेज दू काम पे। ठीक बाटे, मम्मी अइहीं त हम भेज देबे उन्हें। ठीक बा। अरे बिटिया, पूरा गाँव हेर ने, काम नाहीं मिला। जहाँ मिलता बाटे ना, 1000, 2000, 500 के नौकरी मिलत है। का करी, कहाँ से खाई पी अब? जाए दो मम्मी, आज मलकिन के पतोह आए रहेन, तोहें बोलाए हैं। का कहो? हाँ, कामे बिदा बोलाए हैं इन्हें। तब तो बहुत बढ़िया बाटे, उनके हियाँ काम मिल जाए तब तो हमार कुल दुखई दूर होइ जाए। 5000 पगारौ देत रहिन, बड़वार मनई रहिन, कपड़ौ लत्ता दे देत रहिन, खाओ पिए के दे देत रहिन। लेकिन अब ऐसन कौनो काम जिन कहू कि जौने हमार सर झुक जाए। अपन जवानी कंट्रोल करे रहू, कबहूँ दिक बीमार होई पठाई देइत। एक त राखे है साल भरे से, 2 साल से, खियौतो है, पहिरौतो है, उन्हीं के दिया साड़ी चमकाए हऊ, अब यहू पहिरत है 3 साल से। ठीक बा। बढ़िया बा, जाई देखी। You know what, जैस, पता है क्या क्या नहीं हुआ यार मेरे साथ यहाँ पे? जब से यहाँ पे आदि आया है, एकदम दिमाग मेरा डिस्टर्ब कर दिया है एकदम। क्या मैं बोलूँ यार तुमसे, वो नौकरानी की लड़की एकदम मारी, एकदम दिमाग ख़राब कर दी है। और पता है, मैं इतना एक्सटेंशन महंगा महंगा करवाई, आईलैशेस वगैरह लगवाई, मैं सोची चलूँ उसके सामने मैं कितनी अच्छी दिखने लगूँ, लेकिन मुझे क्या पता था कि उसकी चॉइस इतनी गोबर है। अरे यार, मैं तुम्हें फ़ोटो सेंड करूँगी, तुम देखना, इतनी गंदी वो लड़की है। लेकिन पता नहीं क्या उसको ऐसा उसमें दिखता है कि मुझे समझ में ही नहीं आता है। एकदम वो लड़की उसका एकदम ब्रेन वॉश कर दी है, पता नहीं ऐसा क्या कर दी है। अगर मैं समझी होती उसको, मैं यहाँ पे लेके आती ही ना। सब मेरी ही गलती है। बेटा। अच्छा चलो, मैं तुमसे बाद में बात करती हूँ, आदि की मम्मा आई हुई है ना। चलो ठीक है। हाँ माँ, का भा, यहीं का करत हऊ? कुछ नहीं, बस फ्रेंड का कॉल आया था, वही बात कर रही थी। अच्छा, तो बिटिया चला तू कुछ खाए ले, कल से तू कुछ खाए नाई हऊ, हमें अच्छा नाई लागता। अरे मम्मा, अब कैसे खाऊं, अभी तक तो आदि भी नहीं खाए हैं। अब का करबू, लंदन में जाए के इहे कहबू करे, गाँव में गई रहे आदर्श के घरे, हम खाना ही नाई खाए। नहीं, आप लोग तो बहुत देखभाल करते हो, लेकिन अब जब वही नहीं खाएं तो मैं कैसे खा लूं? अरे वो खा लिया। क्या? वो खा चुके हैं? हाँ। हाँ। पता है, उनकी भाभी गई थी उनके पास, पता नहीं क्या बोली, अब जो भी बोली होगी उन्हीं के बीच में बात हुआ होगा। हाँ। और वो मान गया और खा लिया। तो हऊ जा बिटिया, अब खाई ले कुछ ना। हाँ, मैं भी खा लेती हूँ। और जाए दे बिटिया, जौन होइगी तवन होइगी, भूल जा, समझ ले के सपना रहा। वही बात है ना, लेकिन क्या करूँ मम्मा, मैं अब 4 साल के रिलेशनशिप में हूँ, तो मुझे भी लगता है कि ये गलत कर रहा है मेरे साथ में, लेकिन अब जब वो नहीं समझ रहा है तो मैं क्या करूँ, आप ही कौनो बात नाहीं बिटिया, तोहें देखे रहे त हम सोचत रहे कि कैसन होबू, शहर क हऊ ई ऊ, लेकिन इतना दिन तोहरे संग रह के अब हमें ऐसन लागत कि हमरे बेटवा बिना तोहइन परफेक्ट हऊ। अरे वाह, अब आपकी चॉइस तो मैं हूँ, लेकिन अब जब वो पसंद करे तब तो ना। बिटिया, एक बात कही? कहिए। Will you be my daughter in law? क्यों नहीं मामा? आओ गले मिलो, आज से तुम मेरी बहू हो ना। वही तो। मेरे नजर में तो तुम बहू हो, चलिए। क्योंकि मुझे जैसी लड़की चाहिए थी, तुम एकदम परफेक्ट हो वैसी। चलिए, अब आपको जीत ली हूँ, आप साथ देंगी तो उनको भी जीत लूंगी। हाँ, और क्या। वैसे मेरे बेटे को ना बहुत जल्दी तुम जीत लोगी, ऐसा नहीं है। वही बात है ना। हाँ, बस थोड़ा तुमको ना सूट पहनना पड़ेगा, साड़ी पहनना पड़ेगा, उसको जैसे देसी चीज ज्यादा पसंद है। हाँ, वो तो है, वो सब मैं करने को रेडी हूँ, बट अभी क्या है कि वो लड़की इतना उसके ऊपर मतलब जादू कर दी कि मुझे तो समझ ही नहीं आ रहा है। जाए दे बिटिया, तू ओकरे बारे में जिन सोचा, जिन ओकरे बारे में बात कर हमरे सामने। उ लड़की हमें बिल्कुल पसंद नाई ने दुई कौड़ी के। वही बात है हम ना। कहाँ, हमार नात रिश्तेदार यहीं सब जने देखिहीं कहिहीं, छी छी, तू कैसी बियाह कैलहू। वही। तुमको पता है, जो मेरी ननद है ना, हाँ। बॉम्बे में हीरे का कारखाना है उनका। और क्या? इतने बड़े बड़े रईस लोग हैं, फिर? अडानी अंबानी से मीटिंग होता रहता है। वही बात है ना। और पता चला फटेचरी से शादी कर ली मैं, कितनी बेइज्जती होगी। क्या इज्जत रह जाएगी समाज में? इतनी इज्जत है, इतना नाम है, शोहरत है आप लोग का यहाँ शहर में, अब ऐसे हो जाएगा तो क्या मतलब रह जाएगा? दो कौड़ी की लोग ना अपना औकात ही भूल जाती, बड़े बड़े घरों में काम करने लगती हैं जब। और बिटिया तू, तोहसी तो हम शादी चुटकी में अपने बेटा कई देब, कई देब लंदन का महारानी रही, कवन के जानता? कहाँ केउ लंदन जाए पूछे ताछे, है कि नाई? अब इतना गई गुजरी नाई है उनकरी की नैया। हाँ, वही बात है ना। अब हम सबे चिंता जिन करू, हम सब खुद पैसा खर्चा कर शादी करबै। हाँ, वो तो मुझे पता ही, आप लोग बहुत अच्छे हैं, लेकिन अब वही आधी हो जाए मेरे भी। हाँ, बस वही। अब तू इतना नाई कइ सकतू, कम से कम आधी के तो पटावा। 4 साल में नाई पटाई पाऊ, तब का पटाऊबू? जल्दी करा, नहीं तो हाथ से निकल जाए। अरे, ऐसे कैसे हाथ से निकल जाएंगे? मैं निकलने दूंगी तब ना। हाँ, एग्जैक्टली। चलो, तब खा लो कुछ। हाँ, चलिए। आओ। चलते हैं। अरे बिटिया, गलती होइ गई, माफ कइ दे हमें। हाँ, गलती हो गया, गंवार औरत, तुमको दिखाई नहीं पड़ रहा है क्या? जैसे तुम हो वैसी तुम्हारी बेटी भी है। सोचते हो कैसे मैं इसको परेशान करूं। तुम्हारी बेटी तो आधी पे कब्जा करके बैठी, उसको ही डोरा डालती रहती है। तुम हो, सोचती मैं इसे ही परेशान करूं। ये भी नहीं समझ में आता मैं कहाँ खड़ी हूँ, किसके घर पे खड़ी हूँ। नौकरानी हो ना, अपनी औकात ही भूल जाती हो। दिमाग उमाग है कि नहीं है कुछ? अरे बिटिया, गलती होइ गई, हम जानबूझ के नाई करे हैं। हाँ, गलती हो गया। अरे वाह, अब तो जबान तक लड़ा रही है, गलती हो गया है इनसे। और तुमको बुलाया कौन है यहाँ पे? मुझसे मम्मा एक बार कही होती, मैं लंदन से नौकर बुला देती। तुम लोग बवंडर हो ना, दिमाग तो है नहीं। जब आओगी तब आंधी तूफान ही लेके आओगी माँ बेटी। एक नंबर का सेंसलेस हो तुम लोग के पास, एकदम दिमाग नहीं है, गंवार औरत कहीं की। क्या हुआ इसका? क्या हुआ क्या? मैं यहाँ पे शेक पी रही थी, ये गंवार औरत आके मुझे टक्कर मार दी। बताओ, ऐसे ऐसे नौकर चाकर है तुम्हारे घर पे? ऐसे नहीं बोलते हैं। तब कैसे बोलते हैं? नौकरों के साथ में ऐसे ही पेश आते हैं। इसीलिए मैं तुमको पसंद नहीं करता हूँ। बड़ों के साथ कैसे बात करनी चाहिए, तुमको नहीं आता है। अच्छा, तुम्हें बहुत अच्छे से आता है ना बड़ों के साथ बात करना? हाँ, तभी मुझसे तू तड़ाक करके बात कर रहे हो ना आजकल। क्या करोगे, इनकी बेटी जो एकदम कब्जा कर रही है, डोरा डाल रही है ना तुम्हारे ऊपर। तुम्हारी हिम्मत कैसे हुई मेरे ऊपर हाथ उठाए? तो तुम्हारी हिम्मत कैसे हुई बड़ों के साथ ऐसे बात करें? I hate you. चला, ओकरे तरफ से हम माफी मांगत है शीला। चला, तू घरे में काम करा। छोटी बहू, आज हम बहुत खुश हई, पता बा काहे? काहे? अरे, अब हमार बेटवा आराम से मम्मा मम्मा कहि के बोलता और एकदम खुश बाटे, खाएस पिएस और बहुत खुश हई अब हम। हाँ अम्मा, हमहू खुश हई। और शीलऊ केतना झिझकार दे रहे, और ओनहू अब हाँ आई जइहीं, अब एसी बढ़ के और का खुशी होइ सकत है? हाँ, तब का न। हाँ। मम्मा, आपको पता है, आज आधी ने तो हद ही पार कर दी अपनी, मुझे थप्पड़ मारा वो। का? वो भी उस दो कौड़ी की नौकरानी के लिए। फिर आ गया इनका? हाँ, शीला आई हैं, उनकी मम्मा आई हैं ना। अच्छा, हाँ, बोलवाए त रहे। का भवा, कुछ कही न का? बताओ बिटिया, कुछ कही ही त। हाँ, वही तो, चढ़ा चढ़ा के अब उन लोग इस हद पे उतर गई कि मुझे मरवाएंगी वो लोग। का कही न, बतिया का भई, बताओ हमें। अरे, वही मैं वहाँ पे खड़े होके शेक पी रही थी, तो आके मुझसे जबरदस्ती लड़ रही हैं। अच्छा, त का भा, केथा बिना उ तोका मार देहेस तब? तो मैं उन्हें कुछ मतलब कहने लगी, तो इसी पे वो हाथ उठा दिया। हाँ, उनका नेवर लग गए ना, अब उनकर बूढ़ा होइ गई है न वो। हाँ। अब तो उनकर बिटिया उनकर मेहर है, तो पिराबई करे। जा दे बिटिया, तू सहि ले, जानता हूँ ना, कुछ दिन तक सहि सुन ले, ओकर दिमाग खराब होइ गवा बाटे। वही बात ना। अब बस उही के नाते हम इनका बोलाए हैं, नहीं तो हम पूछित न। तू जा घरे में, शीला आवत हईन। जा, जा, चली जा। देखत हऊ, रचिक खुश भय, भगवान खुशी छीन लेहन। कहा नाई बा, केतना पैसा रहे, लेकिन आदमी खुश नाई होइ सकतई। हाँ अम्मा, सही कहत है। हाँ, अभी कहा पैसा से कुछ खरीद ले, खुशी खरीद ली, प्यार खरीद ली, केहू के टाइम खरीद ली, त इम्पॉसिबल बा। का शीला? बोलाओ मलकिन। बोलाए ह तऊ, अउतई मान कांड कई दिहू तू। का कांड कई दिहे मलकिन, हम कुछ नाई करे हैं, वो गलती से देखे नाई, बिट्टी से टकराई गए। जौनई भा शीला, चला छोड़ा, हम जाए देता ही, लेकिन ई बतावा, ई जिन सोचू कि तोहे बिदा हमार काम नाई चला, तोहे बिदा मरत रहे तब तोहे बोलाए है। उ त हमार बेटवा एकदम परेशान होइ गया रहा कि मम्मी काहे जॉब से निकाल देहे, बुरा लागत रहा ओका कि अब कैसे इनकर रोजी रोटी चले है, ई हाउ तब तोहे बोलाए है। ई फेर में तो नाई हउ कि तोहे बिदा हमार काम नाई चलत रहा। नाही मलकिन, ई कुल नाई सोचत रहे, हम ई सोचत है कि भले केहू बोलाए लहू, उल्टा हमें सबके खाए पहिरे के मिल जाए। तब तो तू सब आपन औकात भुलाए जात, अपने बिटिया के जवनिया कंट्रोल में रखा, ज्यादा उछड़त हो तो बताऊ। अब आजू से समझाई दे उनका, दोबारा ऐसन काम ना होए चाहे। और तू बीमार हो चाहे मरऊ चाहे जीऊ तबऊ आऊ, ई नाई कि अपने बिटिया के भेज देई, उनका हमरे घरे जिन भेजू। हम नाई चाहती कि फिर वही लैला मजनू वाला चुमू चुमू होई, छिनारी के पागल होई जाबई हम, कि नाई बहू? हाँ अम्मा, सही कहा। अब अगर तोहू ज्यादा एहर ओहर करू, तब समझे रहू, जाना तू न कैसा नहीं। अच्छे क अच्छे, खराबे क खराबउ अही। दुइयो मिनट ना लागे इहाँ से भगावे में। नाहीं। थोड़ी न भागब। नाहीं मलकिन, उ ना आए, आजो से हमहीं अउबे काम करे। हमें बल्कि तबीयत खराब होए त हम छुट्टी ले लेबे। नाहीं शीला, पहिले सुनेन रहे हम कि गरीब लोग और छोटा लोग बड़े के देखत हन त भाव बदल देत हन, लेकिन अब देखू लेहे, हमार बेटवा अउबे किहा, तोहार बिटिया खौहारे से मुँहारे से टूट पड़ी। ई नाय कि आपन देख लेई कैसन है और सामने वाले के देख लेई कैसन है। या साड़ी देहत है, 3 साल त होई गे रगड़त हू। हम सबही रोज एक ठे बदलीत है। ऐसे चाल सहूर रहे त एक्कौ साड़ी न देबई, फेंक देब चले। जा तब काम करा। चला दुलहिन, बतावा का ए करे जौन 3 दिन के बर्तन कुल धरा बा, कुल निकाल द, माजई। ठीक बा। हाँ, और वॉशिंग मशीन खराब होइ गई बा, नले पे दे दे, कुल कपड़ा धोए न आवई। और पूरा कपड़ा धोए के, झुरवाए के, डारा पे सुतरवाए के, चौपतवाए के, तब इनका जाए दीहू। ठीक। हाँ, जा। जा शीला, मोह जिन ताका। अब त ठिकाई गई होबू ना? देखे में हट्टी कट्टी चौड़ी अहिन, काम करे बिदे बीमार होइ जइहीं। 2 दिन काम करिहीं, कहिहीं, "मलकिन, पैसा दइ द्या तू, हमरे ओ बीमार हन, ई बीमार, ऊ बीमार बा," कहि कहि के पहिले पैसा लइ लेइहीं। एकदम दिमाग खराब कइ देत जात हन। जब से हमार बेटवा आइ बा, बवालइ भवा बा, लागत बिने सैती के आइ बा का? रुका, हम पंडित जी के बोलाई, देखवाई, केहू भूत ऊत त नाई कइ देस हमरे बेटवा के ऊपर। होइ सकत है, गरीब लोग इहो कुल त ज्यादा करत हन, पता लाग मोहनिन देहे होई। पता करे के पड़े। चली पता करी। मलकिन, ए छोटी मलकिन। का भै? होइ गया बा कुल काम मलकिन, अब जात है घरे। ठीक बा है। बर्तनो माज दे है, कपड़ा तो कुल धोए के नाई दे है, सुखाई जाए, संझा ला उतार देबे। ठीक बा। जात है। हाँ। ए देवर, देवर। का भाभी? अरे हुआ शीला जात हइन, जा छोड़ आवा, ऐसे मिलुन ली है। तो शीला जात हइन तो जाए दे तू ना। अरे जा छोड़ आवा ना स्कूटी से। अच्छा। हाँ, वही बहाने मिलुन ली है, देखुन ताक ली है। हाँ, हमार दिमाग कोई ना काम करत रहा, हम जाते छोड़ के चला आओ। ठीक बा है, अगर केतना भी हार कर, लेकिन जबरदस्ती जाए। ठीक बाटे। हाँ, जाते। ठीक बा। हे मम्मी, मम्मी, हे मम्मी, चला हम छोड़ देई ना। अरे हम कही के मम्मी मम्मी चिल्लाता, के का मम्मी कहत ह? तोहे कहत है, हम कहे अंधेरा होत बाटे, चला फट से घरे छोड़ देई स्कूटिया से अपने, नहीं त कब तक जाबू? नाही बेटवा, हम चली जाबे पैदल, रहे वहाँ तोहार अम्मी सुन लेइहीं त जानत बवाल होइ जाए। मम्मी न सुनी, जानत ना हो, अन्हियार होइ जाए, कब तक तू डोल के जाबू? हम चलत है स्कूटी से, तुरंते छोड़ चला आओ। नाही रहे, हम चली जाबे। नाही, तू चला, हम छोड़ के आवत है, चला। उतरा मम्मी। जा बेटवा, सवेरे निकल जा। मम्मी, इतना दूर आए है, थोड़ा पानी पियाई दे तू। चला तब बाबा, पी ले, पियास लाग होई तो घरे। चला। बैठा बेटवा, हम तो ना जानत रहे हमरे घरे अब तू बैठबा, पानी वानी पीबा। काहे ना बैठा मम्मी, खटिया बैठा मम्मी, ई तो तोहार घर हुए, हमार घर थोड़ी हुए, नीचे बैठी हऊ। अरे बेटवा, हमरे ना कुर्सी मेज बा, सोफा बैठावे के, तो भला यही बैठ जा, बैठा रह, हम जाई पानी लेता ही। जा पानी ले आवा। कहाँ गई, ना देखाता। ला बेटवा, पनिया पिया। हाँ मम्मी, दे। पी ले, मिठाई उठाई जिन लखा, कुछ बा ना हमरे, ना दे दे बेटवा, पानी बा खाली, पी ले। केहू मम्मी देखात नाई बा घरा, केहू बा नाई का? नाही बेटवा, के बा? एक बिटिया रही, कतौ गई होए, कुछ करत होए, बोकड़ी हाँ, वही हम कहे, कहाँ गईन? बोकड़ी सोकड़ी बान्हे गई होए घासे कोरे। देखात ही ना है। पिए तू पनिया, जा निकल जा घरे, अब हाँ अम्मा चिल्लाऊ लगी तोहार। ठीक बाटे, जात है तब। जा।